कहो बनवारी भइया, ई भैंसिया कितना के लाए हो? 1 लाख के लान है पलई काका, देख लियो, ठग वग तो नहीं गएन है। अरे बनवारी भइया, अगर तू केहू ना ठगे तो तुहें केउ ठग पाई? अरे पलई काका, अइसे कौनो बात नाई है। हमार कहे मतलब ई है कि देखो भैंसिया ठीक ठाक ही, बढ़िया नस्ल का है कि नाई है। अब आप केतना जानकार हम थोड़ी हन। रुको, थोड़े नजदीक आई तब देखी। भैंसिया तो एकदम देखे में ठीक है ठाक लागत ही, बढ़िया भैंस है, कौनो गड़बड़ तो नाई है। बनवारी भइया, तो भैंस जौन लाया है, भैंस एकदम तहार नंबर 1 है। अम्मन कौनो प्रकार के कमी नाई है। सींग उंग एकदम छोट छोट है, छीमी एकदम छिटवार है, छोट छोट हाथ गोड़ है, शौक सिंगार देखा तो एकदम नंबर 1 है। भैंस में कौनो कमी नाई है, बस यह दूध वूध अब बच्चा दिए बदिए पता लागी कै लीटर दिए थी कै नहीं। पलई काका, बतावत तो यह रहा कि जब पहला चक्कर बच्चा दीस रहा, तब 6-7 लीटर एक टाइम में दूध देत रही, तो अगर 6 लीटर मान लियो, तो 6 दूनी 12 लीटर अगर दोनों टाइम में दी, तो कोनो गड़बड़ नहीं है। अगर ओकरे बताए के मुताबिक इतना दूध दिए थी, तो समझ लियो एकदम मार ले गयो है, लूट ले समझ लियो का। एक साल में तहार भैंसी के दाम तार दी, अगर दूध बेच लेबो तो। अरे, अब यह कुल सोच के तो ले आने पलई काका कि एक आध महीना हमहू सब सेवा पानी करी, ओकरे बाद तब बच्चा उच्चा दी, तब सामने नाई जाई कितना दूध देती, कितना नहीं। बनवारी भइया, यही सेवा पानी करो, कोनो प्रकार के दिक्कत ना लियो। भैंस तो तहार नंबर 1 है, और जब बेचहू के होई कभो तो बतायो, हम बेचवाए देब तहार भैंस। नहीं, अबहीं बेचे के हो तो बताओ, 2-4 हजार दे के बेचवाए दी। अरे नाही काका, अबहीं लइबे केने, जानत हो, दुइ ठो लड़के बच्चे हैं, दुइहें खइहें, ओकरे बाद तब देखा जाई फिर। अच्छा बनवारी भइया, तब चलित है, जात रहे प्रधान के लगा। अरे यह पेंसिलिया नहीं आवत रहा तो कहेन सही कराए दियो, तब कहेन लाओ आधार उधार कागज वागज दे जाओ पास वासबुक, तब दे आ रहे अगले हफ्ता। अब आज चलित है फिर देखित है, 2 हफ्ता से टरकावत है कि अबहीं नाई भे, अबहीं नाई भे। अरे पलई काका, तुहूँ उनके सबके झमेला में बाझ जात हो। लोग बाड़ी के अंदर जाए चाही, चेक करा ले चाही, का दिक्कत है का नहीं। अन्हे सबका तो वैसो टाइम नहीं रहत, अगर सत्यार बैठा रहिए तब वो कहिए बस अब मीटिंग में जाए के कल अगले दिन आयो। और कहूँ गलती से सोचो कि लाओ हम फोन करके पता कर ली कि हमार कमवा भय कि नहीं, तब जैसे फोन करबो उठइहे तुरंत कहिए भैया अच्छा रुको 5 मिनट बात करो भाई, थोड़ा मीटिंग में हन, बहुत जरूरी काम है। और चाहे 10 चमचा का लेके गपसड़ाका करत हुए, कोनो काम ना बहुत हुए, लेकिन बात ऐसा करिए कि आदमी लागे कि हाँ प्रधान कतना बिजी चलत है। अरे जाए दी, अगली हुई हुई, नहीं तो कि पूरा कागज वागज ले आई, तो फिर उनसे मिलब वोट के टाइम पर। जाओ लौट जाओ काका। हे बड़के पप्पा, भैंसिया बेचे ओचे ना, एका रख लिहो, बढ़िया दूध लागी, खावा जाई, ओकरे बाद 5-7 किलो जौन बची उची ले जाओ, सुबहिया दे आवा कभी डेरिया पर, बढ़िया पैसा मिल जाई, हमरो काम हो जाई, तोहरो काम हो जाई। हाँ ससुरो, तू तो अपने जुगाड़ में लाग रहा था। अरे बड़के पप्पा, हमार कहे मतलब ई है कि जैसे तू कहूँ चला वाला गयो, बाजार नहीं आओ, कहूँ चला गयो तो घर हम ही तो रहब, तो टाइम से ले जावा करब, दे आवा करब, और 10-20 के समोसे खा पिए तो आराम से चला आइब, हमरो खर्चा चल जाई, तोहरो चल जाई, वह हमार कहे मतलब है। हाँ हाँ, होशियारी में तोहरे थोड़ी कमी बाटे। अच्छा कल्लू, देखियो हम जाई खाना वाना खाए आई, देखियो भैंस कहूँ जाए वाए ना। अरे बड़के पप्पा, हमरे रहते हुए आप काहे टेंशन ले रहे हो जी? ठीक है, देखियो हम आई थे। बड़के पप्पा के पास तो कहाँ से पैसा ही नहीं है, 1 लाख के भैंसिया लाए कहाँ से? कुछ तो गड़बड़ बाटे। ये भैंसिया केकर हो भैया, बिकात उकात है कि नहीं? अरे चाचा, बढ़िया दाम मिली तो बिकाई काहे ना, हमरे हुए बताओ। अरे कै रुपया मांगत हो भैया? देखो चाचा, मांगे वाला जौन दाम है वो है 2 लाख, लेकिन अगर आप लिया जाई तो 1,80,000 में दे दियब। अरे भैया, कुछ कमो कर देवो, हमहू सब गरीब दुखिया आदमी हन। देखो चाचा, हमहू सब खरीद के लायन है, इतना महंगा आज के डेट में भैंस गोरू बिकात है, जानते हो कितना महंगाई है। अरे वो तो है भैया, लेकिन कुछ कम कर दियो, 1.5 लाख में अगर पड़े तो दे दियो। चलो दे तो दी थे, लेकिन केहू बताओ ना, जल्दी लेके चला जाओ। काहे भैया, भैंसिया चोरी ओरी हुए का? अरे चाचा, तू नाहीं जानते हो, बड़की अम्मा हमरे अब्बे जान पइहें तो बेचे ना दिहें, अब बड़के पप्पा कहीं ना बेच दिहो, तो आई ग्राहक ग्राहक तो यही नाता कही थे। चलो ठीक है भैया, तुम्हें 1.5 लाख हम दी थे। लियो भैया, 1.5 लाख पूरा है, गिन लियो। अरे चाचा, गिनी का, जब देहो जब पूरे हुए लेके जाओ अब। ठीक है भैया, तो ले चली थे हम। चलो तो हमरे घरे, अब तहार सेवा पानी करी। चलो भैया, जुगाड़ लाग गए हमार। अब पूछी बड़के पप्पा से सही बात कि कितना खरीदिन है। पैसवा ले लुकवाए, पहले बड़के पप्पा से पूछब कि कितना खाए, तो वही हिसाब से उन्हें पैसा दियब। बर्बादी हुई, बर्बादी हुई, पर शादी हुई मोर तोरा से। भैंसिया कहाँ चला गए? लागत है कलुआ कहूँ बान्हे है चरे वरे, कहाँ देखात नहीं। अरे कलुआ, भैंसिया का किहिस? अरे बड़के पप्पा, बेच दिहन। हाँ, बेच दिहिस? अरे ससुरो, भाई खरीद के लाने तो बेच दियो। अरे हाँ बड़के बप्पा, शौक ना लागे, मुँह बंद करो तो बताई। अरे कतना क लाए रहे बड़के बप्पा, सही सही बताओ तो बताई हम। देख कलुआ, सही बताओ तो भैंसिया का किस, हम सही तोका बताई दीथे, भैंस लाए रहे 90,000 का। अरे तो 90 के लाए रहो, अगर 2-4, 10 हजार फालतू मिले तो बेच देबो? हाँ, कम से कम 10-12 हजार मिल जाए तो बेच दी तुरंते। तो समझो तहार भैंस बिक गए, 1,05,000 का भैंस तहार बेच दिहन है। कल्लू बहुत ज्यादा तो नहीं बताई दिहन। चलो 45,000 बन जाई, बहुत है इतना। का मुनमुनात ही बे, सही सही खोल के बताओ। अरे बड़के बप्पा, एक ठो व्यापारी आए रहा तो पूछिस कतना का है, तो हम बेच दिहन 1,15,000 के। हम सोचेन 1 लाख बप्पा बतावत रहे, तो लाओ बेच दी 1,05,000 के, 5,000 फायदा हो जी तहार। अब बताओ तो 90 के तो 15,000 के तहार फायदा हो गया, कई दिन मा ना खवावे पड़ा ना पियावे पड़ा। वाह कल्लू वाह, लड़का हुआ तो तोहरे चाहे 6 महीना बाद होए। चलो आज हमरे तरफ से तुम्हें पार्टी। काव खाबो, चलो जौन जौन तुम्हें खवाए दी। चलो अच्छा, पैसवा जल्दी से निकालो। ले बड़के बप्पा, पूरे 1,05,000 है। ला भैया कल्लू, तोहरे होते हुए एक्के दिन मा 15,000 के हमार मुनाफा होइ गए। लेकिन ई बात अपने बड़की अम्मा से ना बताओ, ई कहि दियो कि भैंस अच्छी नाहीं रही, न त ग्राहक लाग तुरंते बेच दिया गया। तो कल्लू चली पैसवा ठिकाने लगाई आई, ओकरे बाद थोड़ा बहुत खर्चा पानी लेके आई, तब चली तोहरे साथे पार्टी कर दी, जौन खाओ जौन तुम्हें खवाए दी। ठीक है बड़के बप्पा, जाओ। जा बड़के बप्पा जा, हमरो नाम है कल्लू, हमरो जुगाड़ होइ गया है, अब तू पार्टी दियो चाहे ना दियो। कलुआ तो हम एकदम बेवकूफ समझत हैं, लेकिन तो बड़ा होशियार निकला कलुआ। लेकिन होशियार के साथ साथ लड़का बड़ा ईमानदार है, पूरा पैसा दे तो दी सब में। ना और क्या हुआ तो काट पीट के ही अपन कमीशन खाए लिया। तो भैया लोग, केका केका पार्टी मा चले के है, बड़के बप्पा हमरे पार्टी करे जाते। और अगर आप सब लोग का हमारा वीडियो अच्छा लगा तो लाइक, कमेंट, शेयर करके चैनल को जरूर सब्सक्राइब करें।